जय राम हो काका। जय राम, जय राम, जय राम। अरे, मेला वेला देखे गया कि नहीं? मेला तो यार रोजे देखा जाता है। प्रतापगढ़ में लगा है सऊदी सुपरस्टार मेला, जाता नहीं देख के? साहब के नाम ना ले यार तू। अरे काकी कहाँ है हो? अरे काकी कहाँ है? हाँ भैया। अरे मेला देखे नहीं गो? जाए के रहन है, चलबा मेलवा में तैयार है, चलते देखाए लेते। तू तो नाही करत हो। का नाही करी, अपने यूपी प्रतापगढ़ में, सऊदी दुबई चल के आया है, ना जहाजी से, ना तो कौथा साधने से, कहे चलते देखाए देते। पासो ना बनवावे होए। अरे, अभी हमें पैसा नहीं ना भाई, अभी क्या है? अरे यार, काका कंजूसी करत है। अरे लड़किया, नया नया चीज दिखावा हुआ। पैसा नहीं हम। बताओ क्या? अबे, पैसे जेबी में हम देखे भाई गिरत रहा। अरे, उस तो 4-6 हजार रहबे कर, ओके बात नहीं बा। तू तो चुरावत आओ, पैसियो। नहीं, चला देखावा हमका मेला भाई। जा, जा, मेला दिन जा, पैसा बहुत खर्चा अरे, कहा था सऊदी दुबई चल के आया है, कौनो साधनो ना आए, ना पासो ना बनवावे। चल के आई? जनता ना कैसे चल के आई से? हाँ। जो मोटरिये सेट होत रहन सऊदी दुबई में ही आवा बिनु, धुआं ना खूब उधरन ना रहन है। हाँ, हाँ। अपने सब तो वह अँखिया लाल भय रही धुआं से। ये को तो लाल भय रही। हाँ। अरे यार, हम तो जानी ना, पर हमरो लाल भय रही। हाँ, तो वह कहा पर चलते दिखाई देता ना, पासो ओस ना लागे, ओकर बाद देख ली सऊदी दुबई में देखी ना। काहे के दिन चला, पैसा ना आ जाए हमरे पास, पैसा दूसरे काम पे रखे हैं। नाही, जौन 5 किलो अरहरी दाली है, वो बेच के हमका चला देखावा हो, हम चल बाबू का अरहरी के दलिया बेच लेबू तो। जैसे मनई खाए के पेट भरत है, वैसे देख के पेट भरे, हम अपन देख के लेबै। ये अबे और क्या चाहिए? देखे से पेट भर गया। और का ना खाब, दो चार रोज ऐसे हम, दो चार रोज हम ऐसे ना। चलो मेला हो, हमका देखाओ बा सऊदी दुबई। नहीं रहे तो जिन जा, हमरे पास पैसा नहीं बा। कहे चल के आया, अब हम देखे ना, ना कैसे हो सऊदी दुबई, कहे देख के लेबै। अच्छा चला, चला, तैयार हो, चला। चला फिर हम चलता ही, तैयार हुआ तू, निकारा गाड़ी उड़ी। काका घुमा लावा, कम से कम बगली के मेला है, देख दाख ले अपन। अरे, आप है, खतवा नहीं है, तो खर्चा है हुआ। हम तो पता है, पैसा तू रख के रहा, तू एंट्री करेगा तो खर्चा, सबका खर्चा बहुत लंबी है। हाँ। हाँ। ज्यादा सतवा रहबे तो पता लगे। नाही, कुछ ना, ना भैया, हम उहे दुबई देखवइया, ई सऊदी देखवइया, ई बिगर ओथा कहाँ जहाजी कहाँ, कहीं से उड़ान भरी चली देख ले। जाइए, मुँह बांधे चली जाइए। हुआँ गए के बाद मुँह ना खुला था। हाँ। हाँ। का खाइए? बहुत खाइए, कौन खाइए? चाट समोसा, ये जलेबी, खाए वाला तो पेट भर के खा ले, जो अलग से बेसानिया हो तो हम आ जात है। हाँ। अब भाई झेले यहाँ काका, तू जानते ही यहाँ, हमें तो वह तो कहा था ही। नहीं, चला, अब जिद्दिया नहीं है तो चला, तैयार। नहीं, चला हो, हमको दिखाओ। तैयार हो, तैयार हो, तैयार हो। भाई नहीं तो, हैं? हाँ, लेट न करा, तैयार हो, गाड़ी बुलाई। खर्चा बर्चा तो लगा रहा था काका, मन के मारे के ना चाहिए। हाँ, तो चला, तैयार हो, हम बहुत कहा रहे, चला भाई, गाड़ी बुलाओ, ओका फोन कर दे। ला, तुम भैया खाए ली, हम चली, अब देखी। ले। चला, तैयार हो। हाँ, हाँ, काका, बस तैयार हो तो ये चले, हम हो जा, फटाक, तुम 5 मिनट में तैयार हो। हाँ। जा। हम तैयार हैं, हम कालत तैयार हैं, कालत सब सामान अपन भरे उठाए धरे। कहे जाते दुबई, तो हम कहे अपन करेरे ले जाई सर सामान।